देखो मनोरमा, तू हमार बहुत दिमाग खराब किए बाटिउ, थोड़ा सुधर जाओ। हरदम हमरे कामे में, हमरे बाती में टांग ना अड़ावा करो। अच्छा, तो तोहरे बापे के जितना कमाई बा, कुल तुहें लुटावे के कह दी, हैं? तोहर महतारी तो तुहें कुछ नहीं रोकत, कुछ नहीं बोलत, और हमरे ऊपर हरदम हाथ ना उठावा करो। एक दाईं नाई, तोहरे ऊपर हजार दाईं हम हाथ उठाई, हजार दाईं। ई ना सोचू तू। अपने मन के जब देखो हरदम रोक टोक, रोक टोक। हमार धन हुए, चाहे हम गाँव भरे के बाँटी और चाहे जेका हम देई, हमार धन हुए, हम अपने हिसाब से खर्च करब। बापन के कमाई तो फूकत हो, कै रुपया कमाने हो आज तक? अरे, यस हम जाने हो इतना, इतना बेकार हो, खाली बापे के कमाई धन फूकत हो, उन्हें कमाई धे के गए रहीन, आज वही पर तोरे बड़ा गुमान बा। गाँव के लत्ता, गाँव का हमारा जितना मनई है, सबका 10,000, 20,000, 500, 1000, 2000, सबका बाँटत बाटे। इतना रईस बना हो, सब तो लूटत खात बा। और कौनो बुरे काम पे ना तो कहियो तोहर साथ नाई देई, एका जाने रहो। और एका करती हम एक दाईं नाई, 10 दाईं नाई, 1000 दाईं बोलब, कुछ नहीं कह पइबो हमार। अच्छा, तो तू ऐसे बोलबू? बोलबू तो तुहें झोंटवा उखाड़ उखाड़ तुहार मारब। राम लगन तू हाथ ना उठायो पतोहे के ऊपर, कह दिहन ना, हाथ उठायो भर ना, और एक्को थप्पड़ जो मार देबो तो ठीक नाई होई। अम्मा, तू ही इन्हें मूड़े पे चढ़ाए हो, तू जानत हो ना कितना ये हमसे लड़त ही, और तने तू कहत हो कि तू हाथ ना उठायो। हाँ, हम कुल जानित है, लड़त ही तो हइये, इनके जबान तो बहुत तेज बा, एका तो हमहू जानित है। अरे हमार बेटवा हुए, चाहे जितना चाहे यस खर्च करे, ओकरे बापे के कमाई हो तो खर्च करत बा, कौन बेजान करत बा, लेकिन इन्हें बहुत मकमक लागत है। अच्छा अम्मा, ई बताओ, कै रुपया आज तक की जिंदगी में अपने कमान है? कुल बपो कमैया तो उड़ावत हैं। आज ससुर जी इतना कमाए के धइके न गए होतीन, तो जितना ये उड़ावत हैं, जितना ही कुल आवारा, कुल बेकार लड़के हैं, यही कहे फोन आई हमरे समनवे, ओकरे बाद में तुरंते केहू कहे, "ऑनलाइन हमें 10,000 दे दो, ऑनलाइन हमें 5,000 दे दो," और तुरंत ये बहुत बड़ मनई बनत है दूसरे के धन पर, अपना कमाए के उड़ावे तब तो जानी। तो इतना धन बा हमार बेटवा, केका करती, केका करती बा, वही के खर्च करे कर तो। वो मन के बड़ा बा, वो बापो ऐसे रही, मन के फैल रही, तोरे खान कंजूस नहीं रही। नहीं तो हम घर के धन फूके नाई देवन है। कितना मेहनत से ससुर जी कमाए रहा हुइहैं, ओका इन्हें पता नाई बा। अगर इन्हें फूके के बा तो अपन कमाई फूके। तोहार हम देहिया भर तूर डारब, एका जान लिहू। हम तुहें डेराइत नाई, और तू हमरे बीचे में रोक टोक ना करा करो। ई चीज हमें बिल्कुल अच्छा लागत नाई बा। नहीं भैया, हरदम हाथ ना उठावा करो, हाथ उठाओ तो उठाओ, तेनहु के मन बढ़ जाई और इनका डर एकदम खत्म हो जाई। तू हाथ ना उठावा करो, जौन बात बा, बात कह के समझौता से काम करा करो। लेकिन इतना खर्चा करती, हरदम रोक टोक के करत ही, हमको बिल्कुल अच्छा नहीं लागत। अम्मा, बहुत हमार मूड खराब बा, तू रोक दिहू, नाई तो आज हम चार छह थप्पड़ बिना इन्हें मारे हम छोड़ी तना। हम जात बाटी, हमार दिमाग बहुत खराब बा। अम्मा, ई बताओ, तुहें इन्हें रोके के चाही कि नहीं? तोहर बेटवा हूँ, तू खुद जानबूझ के इन्हें बिगाड़त ही ना। जब जानती हो, जवन कुछ बा, जय रुपया कमान है, तय रुपया ससुर जी कमान है, और ससुर के पूरा कमाइए बर्बाद करत बाटी। वह दुकानी पर पता बा, वो दुकनिया वाला आए रहा, जब तुम्हें बलाए के लेके गए है और कहिस है कि अम्मा, ये कुल जितना गाँव का लोफर लफंगा हैं, सबका चाय पी हैं, सबका पेमेंट अपने ये करत हैं। जब जानत ही हो कि कितना, हम जौने दिन आए रहन बियाह के, वही दिन राती में ये 10,000 रुपया का जनी के फोन किस और 10,000 रुपया तुरंते पठे रहे। तबे हम समझ गए रहन एकदम निठल्ला हैं। और हमसे कहिन, "जितना तू महंगी से महंगी साड़ी लेवे को ले लो, ताकि सबका पता चले कि तू हमार मेहरारू हो।" अब हम साड़ी से जानी जाब कि हम इनका मेहरारू हो, इनके कर्म से नाई जानी जाब। तो ये हमन कौन गलत कहत रहे? अच्छे से पहिरो ओढ़ो, अच्छे से रहो, तो कहूँ बहरे निकरो तो सब जाने समझे कि हाँ, फलाने पतोह, फलाने मेहरारू जाती बा। अच्छा अम्मा, इतना शौक बा तो अपने कमाई से लावे पहिरावे ना, घर के पैसवा हम नाई खर्च करे देवे इससे। और सुनो, तू जौन मन कहे तौन करा, हरदम तुरा बाज के हरदम लड़त झगड़त रहत है, तो लोग के करके जस तो हम बहुत परेशान हो गए बाटी। जितना झगड़ा कल्ला करे को करो, हमें जाओ खाना पीना लेके आओ, हरदम दिमाग तू खराब करके रखे रहत हो, वो तो पागल है ये बा बेवकूफ। देखो अम्मा, अबहीं एक ठो नंदी बा, ओकर बियाह करे बा, और ये कुल धन बर्बाद करत बाटी। आप पुत्र मोह में इतना फंस गए बाटिउ कि आपके लगते नहीं बा कि ये सही करत हैं, गलत करत हैं, काव करत हैं। एक बार अगर शुरू से रोके होती ना, तो आज ये बिगड़ ना गए होती। हैं? बिटिया के बियाह नहीं करे बा, पता नहीं बा कि नंद के बियाह करे बा। आपको तो पता होई चाहिए, आपके एक ठो बिटियो बा। ओक दान दहेज देइ बा, अच्छे घर में बियाह करे बा, कि इनका बस लुटावे, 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 दान के चौरी बैठाए। ए तो ओहू बियाह कौन करब, काहे बियाह नहीं करब का बिटिया, कैसे रखब? तो बड़ी चिंता परी बा, और दान दहेज नहीं देब, गाँव से ऊपर देब। जब एक्को रुपया बचइहैं तब तो देबू, कहाँ से देबू? ये लुटाव लपटियान है। और हाँ, तोहे एक ठो बात बतावे क रहा, बिहान लड़का वाले आवत हैं देखे। ठीक बा, तनका उन्हों का समझाई दियो, बिटियो के, और अपना नाश्ता पानी के अच्छा से व्यवस्था कर दियो। अच्छा अम्मा, कैस बा लड़कवा, ठीक ठाक बा? हाँ, आई तो देख लियो, हमार जीजा बताए रहे, बहुत बढ़िया, बहुत अच्छी शादी है, कमाऊ लड़का बा, पूरा परिवार धनी है, अच्छा धन बा, खेत बाड़ी, घर दुआर बढ़िया बा, रईस हैं, पुराने जमाने जमींदार बाटे, लड़कवो कमात बा। अब बिहान आवे तो अच्छे से बातचीत हो, हम थोड़ो गए रहन देखा। अब आजकल जानबे करते, पहले सब लड़की देखत है, ओकरे बाद फाइनल करत है। तो राज दुलारी से कह दियो, अच्छे से तैयार हो जाइए। बच्ची, तुसे एक ठो बात कहे क रहा, बिहान तुहे एक ठो लड़का वाला आई, नौकरी चाकरी बा, अच्छे घर परिवार में तोहार शादी कर दी, बातचीत चलत बा। मौसिया से, अम्मा से बात भय बा, उन्हीं बताए हैं। तो बिहान देखे आई हैं, और तनिका घरे रहू, यहाँ बाहर घूमे टहरी ना। ठीक है भाभी, लेकिन मुझे भी आपको एक बात बतानी थी। का बतावे क रहा बच्ची, बताओ। अगर लड़का हमें पसंद होगा तभी मैं शादी करूँगी। बच्ची हो, नाक न कटायु, अगर अच्छा होई तबे हमरे लोग शादी करब। ओका करती काहे परेशान हो? देखो समझो, पहले बातचीत करवाई, हर चीज होई ना, ओकरे बाद जैसन होई तैसन फैसला बाद में कई जाई। ठीक है, ठीक है। ठीक बा, जाई हम तनिका नाश्ता पानी के देख ली व्यवस्था। हेलो बबीता, अरे मैं तुझे एक बात बताने वाली हूँ। मेरी शादी के लिए कुछ लोग मुझे कल देखने आ रहे हैं। क्या बोल रही है? तेरी शादी होने वाली है? अरे अभी शादी वादी मत कर। हाँ, कल कुछ लोग आ रहे हैं, अच्छा घराना है, अच्छा रिश्ता है, भाभी बता रही थी। अरे फालतू के पचड़े में अभी मत पड़, अभी से शादी क्या करेगी? अभी शादी वादी मत कर, अभी मैं तो 2 साल शादी नहीं करूँगी, तू भी शादी वादी मत कर। ठीक है, देखती हूँ कैसे लोग हैं, क्या है, जैसा अम्मा और भाभी भैया सब लोग जैसा डिसाइड करेंगे उसके बाद मैं बोलूँगी कुछ। ठीक है, मैं फ़ोन रखती हूँ, चल बाय। अरे बाप रे, चलो अच्छा बा, सब कुछ व्यवस्था होई है, ठीक ठाक से लोग आए जाए, सारी बातचीत अच्छे से फाइनल हो जाए, सब कुछ तो ठीक ठाक लागत बा। नमस्कार भैया बाबू, अपन प्यार दुलार बनाए रहो। बहन जी लोग, हमरे चैनल के ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब के। बहुत बहुत धन्यवाद।